सारी दुनिया के सब सुख मिल गइल उनका शरणिया में जाई के, शरणिया में जाई के। हे, कहत रहन नेवरातन लाग है, लावा न हो सके तो माता जी से कुछ मांगा जाए, मन्नत पूर कइ दिए। हाँ रे, सही कहत ही तै। लाव मांगा जाए, देखा जाए, के जाने माता जी कृपा कइ दिए। का मांगा जाए? हम तो कहत रहन ना, माता जी से 10,000 रुपया मांग लिया, करवा आवत है, कपड़ा उपड़ा लिया है, कुछ तो पूरे होइ जाए। हाँ, चलो मांगा जाए। जय माता दी। हे, आइ गवा पैसवा। हे, ई ना हुआ तो 20,000 और मांग लिया, कौनो काम होइ जाए। हाँ रे, सही कहत ही, हले पकड़, पकड़। हे माता जी, कृपा करो। या माता जी, आपका लीला अपरंपार है। लियो, 20,000 और आइ गए। हे, हम तो कहत रहे, माता जी से 50,000 और मांग लेते तो हमरे गटई का हार आइ जा। जा ललचही, कहित है माता जी से कृपा होए। हे माता जी, कृपा करो। लियो, माता जी तोहे गटई क हार दइ दीन। जय माता जी। ए, अब होइ गए ना, ओका कपड़ा में धइ लियो लुकवाए के और चलो, नाहीं चोर वोर छोड़ लीहे रस्ता में यहाँ। जय माता दी। ए, कहत रहन ना, हमरे चप्पल नाहीं रहा, तनी माता जी से मांग लिया जाए। हाँ रे, सही कहत ही, हमरेउ नाहीं है, नंगे गोड़े आवा गए है। लाव मांग लीन जाए, देखा जाए तो के जाने माता जी कृपा कइ दें। हे माता जी, कृपा करो। हे देखो, चप्पलवा आइ गा। पैसवा तो गायब। हे माता जी, दइ के पैसवा काहे वापस लइ लियो? अरे बालक, मन्नत एक पूरी होती है, पाँच नहीं। का होई सोना चांदी धन दौलतिया, दिलवा लगल देवी माई से।